ठीक है मलकिन, चाय पानी नाश्ता तो होइ गए, और जाई थे खेते में नियड़ी बान्हे। खाली खेतवा जाए जरूरी बाटे, चला जाओ। अब खाना ना तैयार होइ जाए तो ना होई, हम लेके आए जाबे। ठीक है मलकिन। अरे दखिनहिया, ई तो फोटोया भेज दी लड़कवन का। अरे बड़ा सुंदर सुंदर दोनों है, नमो लिख के भेजे बाटे, ई बड़का ई छोटका। चला गई ननहू, नहीं तो नहीं दिखाई दिए होते, 2 मिनट पहले आए होत फोटोया तो। चलो ठीक बा, हम खाना देवे जाबे तब दिखाई देबे। बहिन बोलाए के दोनों बिटियन के दिखाई दीत है कि ये हुआ फोटोया, देख लियो पसंद बा कि नाई। पसंद कैसे नाई आई, इतना सुंदर सुंदर कुल हईन दोनों, एकदम जैसे हीरो। ए बहिनी गुठला, बहिनी बिटिया, गुठला बिटिया, तनी आ रहा दोनों जनी तो। हाँ मम्मी। आ बिटिया, कहाँ रह गई पिंकिया? अरे मम्मी, अब का बताई, अपना कह रहू कि अपने साथे काम बूत करायु, ओका कलिए जब से डांटे हू, मारे हू, तब से उ कमरवे में से नाई निकला थी। गुस्सा में पड़ी ही रतिया, खानो ना नाई खाए रही। का बात करत हू बिटिया, खाना नाई खा रही रतिया के? ए मम्मी, नाई खा रही, परस के लेके गएन, कहन खाए ले, खाए ले। मम्मी हूँ अगर मारी दी एक थप्पड़ तो का होई, जा खाए ले। नाई खाइस, गुस्साई सोई गए। गुस्सान रहे दो, कौली भर गुस्सान रही हैं। सुते दियो, भूख लगी तो खुदे खइहैं। अब जौन काम करत बाटी, अब उन्ने पूजब थोड़ी ना, आरती दूब अच्छत लइके। पिंकिया, ए पिंकिया! का हो मम्मी? हरिया ना कुछ देखावक बा तोहरे दोनों जन का है। का देखावक है मम्मी? देखो दो ठो लड़के का फोटो आए बाटे, दोनों जनी देखो, पसंद करो, नीक है। मोरे माई रे दादा, ई तो मम्मी सही में फोटो उटो मंगाए ली लड़का का। सही में हमार बियाह कराई दिए का? ना करबे बियाह, हम बियाह करब त अपने मोहित से ही। देख बिटिया देख, देख, ठीक है। अरे मम्मी, अब हम का देखी, आप जहाँ कराई देबो हम कइ लेबे, हमें कुल पसंद है। ए बिटिया, लेकिन तबो एक बार देख तो लियो। देखो ई देखो, ये हो, ई तोहरे खातिर आए बाटे लड़का के फोटो, ई देखो, पसंद है? हाँ, हाँ मम्मी, ठीक है। पिंकी बिटिया, यहरे ना तहूँ देख, यहरे ना। ए मम्मी, हमें कौनो फोटो वोटो ना देखे के बाटे, हम ना देखब। बिना देखे ताके, बिना पसंद किए करबू का बियाहवा? के देख ले, देख, नहीं कल के ई ना कहो कि हमें देखाए नहीं रही। देख ले, बहुत सुंदर लड़का है। सुंदर हो चाहे भुंदर हो, चाहे हीरो हो चाहे जीरो हो, हम ना देखब तो ना देखब। हमें ई कुल लड़कन से बियाह ना करे का है। ई कुल लड़कन से मतलब तब कैसे करे का है? ए मम्मी, सौ सीधी कही एक बात, हम एक लड़के से प्यार करी थे, नाम है मोहित, हम वही से बियाह करबे। का कहियो? का कही? तनी एक बार फिर से कहा तो। मोहित के नाम के लड़के से हम प्यार करी थे, हम वही से शादी करबे। अरे कहे का मतलब लव मैरिज, लव मैरिज बियाह करबो? हाँ, लव मैरिज बियाह करबे। हमरे इज्जत आबरू का कोनो ख्याल वयाल है कि नहीं तो का? हमरे खानदान में ई लव मैरिज वैरिज आज तक ना चला आए बाटे और ना हम चले दियबे, बताए दीत है। चाहे चला आए हुए चाहे ना चला आए हुए, लेकिन हम करब तो लव मैरिज ही बियाह करबे, अपने पसंद के, जेका हम पसंद किए है। तनी बेशरम होई गए है रे ते, तनिका लज्जा शरम लागत बा तोरे कि कैसे का बोलत है? हमार लज्जा शरम वाली कौन बात है मम्मी? जौन सही है तौन बोलत है। हम केहू और से प्यार करी थे, हम वही से शादी करबे। तू कहूँ हमन के समाज में उठे बैठे लायक नहीं छोड़बू, हैं? अरे कम से कम हमार मुँहे नहीं तो अपने बापो मुँहे तो दिया के, हैं? चार मनई मन्हे उठे बैठे के रहत है, सब काव कही ओन्हे, हैं? ताना बोली मार मार के मार डारी तेरे बपवा के सब है। है तो कुछ मालूम नहीं बाटे, मालूम तो हमें कल ही पड़ी गए रहा बच्ची, लेकिन आते तुम्हें थप्पड़ मारे रहन। आज तू अपने मुँहे कबूलत बाटू, तोहरे शरम नहीं लागत है? महतारी होई का हम शरमाई गए, हम तोसे नहीं बोलन मुँह खोल के, अते आहे मुँह फट्टे बोलत बाटे। तनी ते बेशरम होई गए है, यो नहीं सोचत हमार बपवा सुनी त का सोची, हैं? इतना तोहरे लोग के ऊपर भरोसा कई के एडमिशन कराइन, यहाँ तक पढ़ाइन लिखाइन, ये कुल दिन रात देखे खातिर बोली। हम कुछ ना जानतन मम्मी, हम बस इतना जानी थे कि हम एक लड़के से प्यार करी थे, हम शादी करब तो वही से करब, चाहे पापा रिसिया चाहे अपना रिसिया, ओसे हमसे नहीं मतलब है। पापा चाहे जौन सोचे, अपना चाहे जौन सोचे, हमें कोनो फर्क नहीं पड़त है। हम बस वही से शादी करब तो वही से शादी करब, नहीं तो नहीं करब। माने तुहे 9 महीना अपने कोखी में पालन पैदा किहन, पालन पोषण, पढ़ाएन लिखाएन, इतनी बड़ी किहन, आज उ 4 दिन का लवंडा के प्यार के आगे हमरे सबके प्यार मोहब्बत कुल फीका पड़ी गया बाटे। हैं? हमरे सबके बारे में तनिको भर नहीं सोचत है ते। हाँ बहिनिया, ई 4 दिन का प्यार तू पाई का हमरे सबके प्यार मोहब्बत भुलाई गए का? कौन मेर मम्मी से बात करत है ते? मेर मम्मी बात करत ही, वही मेर का बात करी थे ना, वो हमें समझत ही का? हमें नहीं समझत बाटी तो हम काहे समझी? ए सुन गोरहर की जुल्फैया, ते हमें समझ या ना समझ, लेकिन कान खोल के सुन ले, लव मैरिज बियाह नाई होई तो नाई होई। तीन चार चार ठो हमरे नंद रहीन, उनका सबका भी बियाह महतारी बाप के पसंद से भय है, तो तोहरो लोग के महतारी बाप के ही पसंद से होई। हमरे खानदान में लव मैरिज ना बियाह भय बाटे और ना होई, ना हम करे दियब। हमहू सबके समाज में उठे बैठे के बाटे, तो रसनाते का नकिया पुछिया कटाई लेई का? जैसे ते कटाई लिए बाटे, वैसे हमहू कटाई लेई। तो कान खोल के सुन लियो, बियाह नाई होई तो नाई होई लव मैरिज। तो हमरा सुन लियो मम्मी, हम करब तो बियाह अपने पसंद के ही करब, नहीं तो हमहू ना करब, बताई दी थाई। देख लिया, देख लिया, कितनी बदतमीज होई गा बाटी, कैसन जवाब दे के जाती ही। अबहीं तोहरे बाप के, तोहरे दादी के मालूम नाई बाटे, हमरे ही तक है, हमरे ही तक। जतो तोहरे बाप के, तोहरे दादी के मालूम पड़ गए ना, तो तोहर गोड़ हाथ तूर के घर में बैठाई दिए, बियाह के बड़ी दूर के बात बाटे, बियाहो करे लायक ना रहबू तू। तो चाहे जौन हो जा मम्मी हमरे साथे, लेकिन हमें कौनो फर्क नाई पड़े वाला है। हम बियाह करब तो अपने मनपसंद के, अपने मोहित के साथे करबे, नाई तो ना करबे हम। चाहे पापा के मालूम पड़े और चाहे दादी के मालूम पड़े, ओसे हमसे नाई लेना देना बाटे। देखो भला, कैसन जवाब दे के जात बाटी। हमरे तो विश्वासे नाई होत है कि ही हमार बिटिया हुए, हम परवरिश किहे ही एकर। ओका कौनो फिकरे नाई बाटे एका कि हमार बाबू, हमार महतारी हुए। चार दिन के लवंडे के प्यार में का पड़ गई, सबका भुलाई गई, सबका भुलाए। केहू की इज्जतिये नाई करत बाटी, कैसन जवाब देत बाटी देखा। ए अम्मा, शांत हो जा, शांत हो जा अम्मा, शांत हो जा। गुस्से में बाटी उ, गुस्से में। अहू के दिमाग जब शांत होई ना, तो वो अपने गलती के एहसास करी। एहसास करे चाहे ना करे, वो जिद्दी है ना, तो उनका महतारी हम होई, हम उनसे बड़ी जिद्दी है। देखत ही वो लव मैरिज बियाह कैसे करी है, हम करे दिया तब ना। लव मैरिज बियाह कइके मने समाज में उठे बैठे दी है कि नाई बैठे दी है? क्यों, कैसन हमें बोल के जवाब दे के दे गया है, हैं? अब यह जब अब अपने बाप से लड़ाई, तो इनका बाप जिए भरे के रहिए, बताई, जिए भरे के रहिए? एक लवंडा खातिर अपने बापे महतारी के त्यागत बाटी, लड़त बाटी। हमरे सबका दुश्मन होई, हमरहू सब नीक देख के शादी बियाह करबे। जौन अपने पसंद के करत बाटी, कौन भरोसा कौन मेर के निकल जाई। आ महतारी बाप के शादी बियाह कराए, ठोक बजाए के करी। चलो ठीक बाटे, इनका जिद देखी पूरा होत है कि हमार पूरा होत है। हम लव मैरिज बियाह तो नाही करे दियब, नाही करे दियब। बिटिया हो, एकर अच्छे से ध्यान रखो, कहूँ जाए आए ना तुरंत हमें बताओ, निकले ना दियो घर में मिसी एकर निकले। हाँ, हम तो देखते ही नहीं। ठीक है मम्मी, तो कहन चलो लड़का हो, लड़का हो, गलती कई दी तो सुधार दिए हम। हम बिना बताए केहू से इन्हें सुधारत है, लाइन पे लेके आवत है कि चलो शादी ब्याह कई दी, भुलाई जइहैं, अपन घर गृहस्थी में बिजी हो जइहैं, लेकिन ये इतना मन बढ़ोइगा है, तो मन बढ़ी कुल हम छुड़वाए लेबै। हाँ, जब काम लागत है तब कड़कटऊ फोनवे नहीं उठावती ना हमार, न जानी का जानी कहाँ बिजी रहती हमेशा। हेलो। कहाँ कितना बिजी रहत है, जौन फोनवा उठावे में इतना टाइम लागत है तुहैं? का हमार रनिया, काहे ना गुस्से में? गुस्से में नहीं, टेंशन में है, टेंशन में, समझे? कैसन टेंशन? तनी होई गा बाटे कि हमार मम्मी हमार शादी करावत बाटी जबरदस्ती कोनो लवंडा के साथे। आ हम शादी वादी नहीं करबे, बताए दीते। हम शादी करब तो तू ही से करबे। हम मम्मी से कहे ना कि हम एक लड़के से प्यार करी थे, वही से शादी करबे, तो मम्मी सख्त मना करती। कहती लव मैरिज मेरे घर में ना भय बाटे, ना हुई, ना हम करे दिया भाई। का बात करत हू, अपने मम्मी से बोली है? अब बोला ना, लेकिन कौनो फायदा नहीं हुए वाला है। एक बात जान लो मोहित, हम मर जाबे, हाँ। अगर तुझसे बियाह नहीं होई ना, तो हम अपने आप के कुछ कर लेबे। ए, नहीं, नहीं, ऐसन कुछ भी ना करियो। अगर चाहत हो कि हम ऐसन कुछ भी ना करी, तो हमें भगा ले चलो, भगाई के शादी करो हमसे। हम शादी करे तो तू ही से करबे, हाँ। अरे, लेकिन अभी हमार नौकरी नहीं मिला है। तोरे नौकरी का हम इंतजार ना करबे, तोरे नौकरी के इंतजार करब ना तो हमार मम्मी केहू और के हमें बनाई दे, समझो? हमें बियाह करे के बा तू से, अगर नहीं करबा तो हम जहर माहुर खाई लेबे, नहीं तो हमें भगाए के ले चलो। अच्छा, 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 ठीक है बाटे, ठीक है बाटे, तू टेंशन ना लियो। एक काम करो, आज सुबेरे पछिलहरा के तू अपन बोरिया बिस्तर बांध लिहू और चली आओ। और सुनो, घर के जौन जेवर पात रही ना, उहो ले लिहू, उहो। जानत हू ना, अभी हमार नौकरी ना लाग है, तो जेवर पात लेबू तो अपने लोग के अच्छा रही। हाँ, हाँ, ठीक है। हमार मम्मी के कुल सामान बाटे पुश्तैनी, हम कुल भर लाइब। और कैश भी थोड़ा पड़ा बाटे तो उहो ले आइब। अपने लोग जहाँ रहा जाई, एंजॉय से खाए पी के मस्त रहा जाई। ठीक है, ठीक है, तो आज पछिलहरा के आयु, ठीक है, खेतहारी में हम मिलबे। ठीक है, जाई थे तब हम बैग वैग पैक कर ली थे, सामान मन पैसे से कुल रख ली थे। हाँ, हाँ, ठीक है। पछिलहरा तो होई गए, अब सन्ने से निकल ले, कपड़ा वपड़ा भी धई लिए है, और मम्मी का पुश्तैनी कुल सामान रहा जेवर पात शादी का, ओका भी धई लिए है, और कुछ कैश पैसा भी रहा, वो धई लिए है। घर भर सूता है, निकल ली, नहीं तो उठे में देरी नहीं लगई है सब है। टाइम भी होई गया बाटे ना सबके उठे का। चली भागी यहाँ से जल्दी से, हमार मोहित हमार इंतजार करत हुई खेते में। हे भगवान, जय श्री राम, राधे राधे। अरे मोरे माई रे दादा, मम्मी उठ गई का? सोई गई मम्मी, हम तो डराए गए कि पकड़ी गए ना अब हम। अब जल्दी से 9 2 11 होई, ना तो और केहू उठ जाई तब पंगा होई जाई। Good bye mummy, good bye, Tata. जाइत हम अपने जिंदगी का नया शुरुआत करे। तो मम्मी गुड बाय। अब तू हमें हेरत रहबू ना तो ना पैबू। चलिए हम निकली जल्दी से यहाँ से। तो हाँ बहनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट करके बताओ। आगे की स्टोरी अगले भाग में। आप लोग का आगे की स्टोरी अगर देखे के है तो कमेंट करके जरूर बताओ, हम जरूर अपलोड करबे। तो मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।